पाए लागी अम्मा। अरे, अरे, हमार भैया आइ गए, हमार बेटउआ आइ गा छोटकवा। अरे, खुश रहा, बने रहा। हम इंतजारै करत रहेन, निकर के आएन, दुआरे बैठी रहेन। हम सोचेन, हमार भैया कहाँ रहि गए? कहे रहे अम्मा सुबेरवे के गड़िया से आए जाबे, लेकिन आए ना आए। माँ जी, प्रणाम। खुश रहें दुलहिन हमार, बहुत जल्दी भगवान इनका एक क्वारा भरें, भगवान सुखी राखें। बड़का, ए बड़की, देख भैया आइ ग, लाव धारी वारी दे दुलहिन का, लइ जा घर मा, कमाइ के आइ गए बम्बई से। उ का है ना अम्मा कि ट्रेनिया थोड़ा लेट होइ गए रही और वके 5 बजे टाइम रहा, तो हम सोचे रहे 5 बजे उतार दे तो 6 बजे टैक्सी बुक कइके आ जाबे, लेकिन अब का बताई, लेटे होइ गए। टिकटवा तो राजधानी से रहा हमार, लेकिन तबो कौनो कारणवश लेट कइ देहे। वैसे राजधानी जैसी ट्रेन का लेट नाई करते। पाए लागी भौजी। खुश रहा देवर जी, का हाल चाल है? बड़े दिन में याद किहा, कही थे 6-6 महीना पर चले आवा करा, लेकिन अउबे ना करते हैं। और का कहत रहे, राजधानी से टिकट रहा? सुने न, राजधानी तो बहुत महंगी ट्रेन होत है, ओमा तो दुई जने के काफी रुपया लाग गए होए। हाँ भौजी, महंग ट्रेन तो वह है, लेकिन जब रुपया कमाई जाती है तब खर्च करे में का दिक्कत है? तोहरे आशीर्वाद से रुपया के ना दिक्कत है हमें। भाभी, प्रणाम करी थे। खुश रहे हमार देवरानी, खुश रहे। भगवान बहुत जल्दी एक हमका नन्हा मुन्ना बालक दइ दे। हम बड़ी मम्मी बन जाई, हम बड़ी मम्मी बने के ताईं बहुत शौकियान है। वो तो ठीक है भाभी, शौकियान है, लेकिन जब देख होए तब्बे दइहे ना। जब देखा जब हमरे जेठानी के नजर रुपया और लड़के पर रहत है। ए नहीं तो एका देखे मोटकी भैंसिया के हमार आँखी फूटत है। लेकिन का करी, अब घर में बियाह गवन भा है तो निकारी तो ना सकित। चला, कौनो बात ना है, 4-6 दिन एडजस्ट कीन जाए। ए देवर बबुआ, चला घर मा, हुआँ हम चाह पकौड़ी का इंतजाम किहे ही। बैठा, मुँह धोवा, मंजन वंजन करा, तब तक हम झट से तोहरे खातिर चाह और पकौड़ी बनाए देई नाश्ता। हाँ, हाँ भौजी, चाह पकौड़ी हमका बहुत पसंद है, और खास कइके तोहरे हाथे से। क्या कुरकुरी कुरकुरी पकौड़ी बनाती हैं भौजी हमार, हमको बहुत अच्छा लगता है। हम बम्बई में भी आपके हाथ का खाना का याद करते रहते हैं। हाँ, दलिद्दरऊ, हुआँ तुका केउ कइ के दे वाला थोड़ा रहा, या बनाई के देत रहा। आइ गए उतार चढ़ाव करे। ऐसा तो मर्द के देखे हमार आँखिन फूटत है। हाँ, हाँ बेटवा, चला घर मा, घर मा चला। दुलहिन, चला, कमरा तोहार हम काल्हे साफ कराए देहे रहेन है। आज पोछा वोछा भी मरवाए देहेन है। उ जवन सेंट धइ के गए रहू कमरा मा, वहो छिड़कवाए देहे रहेन है। चला, तोहार सारी तैयारी कइ देहे रहेन है। खा भैया, ले आएन पनिया। सलदवा काटे ही, वहो लाई थे। कहो बड़की दुलहिन, ई काव बनाई के धई दिहु तू, हैं? तू का कहे रहे हमार लड़िका आवत हैं, त निक के खा पानी बनायु। ई का दाल भात घोंट के धई दिहु चोखा, हैं? ए तोरे सरम नाय लाग, वास्तव तू पूड़ी पकौड़ी बहुत कुछ बनावत रहा तू। देखेन हम, जैसे आइ गए लड़िके, तैसन शुरू होइ गए तू अपने ओथा पा। अतना तोहरे परसन ताप बा है। 4 दिन का हमार छोटकी पतोह आई बा, नीक नीक बनाए के ओका खवावा, पना फुलौरी बड़ा और जवन बाजार के चीज खाए ऊ बनाए डारा, नाहीं मंगाए ल्या। एतना नाय है, कुल पेंशन तोहरे दुई परानी के ऊपर खर्च कइ देई थी। वह दुई जने 10 रुपया नाय जानते हैं। और आए हैं तो ई नाय कि नीक के बनावा खवावा, यह दाल भात घोंटब शुरू कइ दहु। वह दिन केवल प्याजी के पकौड़ी खवाए के नाश्ता कराए दिहे रहू। कहे रहे कि सात मेर के पकौड़ी बनाए ला। तुहे नाई पता हमार भैया केतना खाए के शौकीन है। बड़े के तो कबो पता ही न लाग, लेकिन छोटकऊ हमरे हमेशा के शौकीन रहे। और उनहू से बढ़ के हमार छोटकी दुलहिन शौकीन यहाँ। माने एतने अलप के पतोह हमार आई है, तो ओका तू जवन पउबू तवन खवउबू। वही तो माँ जी, मेरे समझ में नहीं आ रहा है कि आधा थरिया दाल, आधा थरिया और चोखा धर के बड़ा इतरा रही है कि क्या बना दिया है मैंने खाने को, मेरे से तो ये धंसेगा नहीं। अम्मा जी, मैं क्या बताऊं, क्या खा लूं, मेरे भूख भी बहुत तेज लग गई है, अब तो टेम भी नहीं है कि मैं बना लूं। इससे तो अच्छा होता कि मैं अपने मायके में ही उतर जाती। उधर से मेरा भैया लेने आ रहा था, लेकिन ये जो है ना, वही गाने की निहाद है, लेके चले आए और कुछ अंट नहीं रहा, जैसे एक गाना गाया गया है। ए अम्मा, तू फालतू का नाराज होती है भौजी के ऊपर। भौजी से हमहीं कहे रहे हैं कि हमें दाल भात बनाए दिहु। राती मा मैसेज केहे है भौजी का, और भौजी हमार जवन जवन हम कहे होबे, आज तक वह बनाई ही, और अलगे से कुछु नाय बनाए हैं भौजाई हमार, तो उनका ना रिसिया। हम उनका फोटो खींच खींच के पठाए ही कि ई चीज खाबे, वह बनाए हैं। ना विश्वास होए तो मोबाइली पर दिखाए देई। अम्मा हो, काल से तू बनाए बताए देवा किहू कि भैया का का खाए का है या दुल्हन का, तो हम वह बनाए देवा करबे। हम काहे का अपने मन से करबे? वैसे हमें भैया कहे रहे तबे हम बनाएन हैं। अरे नाय भौजी, खाए का हम्मे है, हम आए ही आपन इच्छा पूरी करे, तो इनका काहे का पूछबू, हम अपने मर्जी से बतौबे। और रही बात केहू का और ना पसंद होए तो ऊ बनाए सकत है, लेकिन हम आए ही अपने भौजी के हाथे खाना खाए तो हम खाइन के जाबे। तो ठीक है, भैया के पसंद के बनाए देवा करा, लेकिन मैं तो ऐसा खाना नहीं खा सकती हूँ। हैं? जब मेरे पसंद का खाना खिलाने की हिम्मत नहीं थी तो क्यों लेके आया मुझको यहाँ? वही गाने की निहाल। तोहरे कारण मोर नैहर गा छूटी, सासू जी के पूत, सासू जी के पूत। तब तो कहा हमरे पूड़ी कचौड़ी, तब तो कहा हमरे छप्पन भोग, तोहरे नाई झूर रोटियउ के बूत, सासू जी के पूत, दही जरऊ के पूत, तोहरे कारण मोर नैहर गा छूटी, सासू जी के पूत, दही जरऊ के पूत। तब तो कहा हमरे महला दो महला, तब तो कहा हमरे महला दो महला, तोहरे तो नाही झोपड़ियउ के बूत, सासू जी के पूत, सासू जी के पूत। तोहरे कारण मोर नैहर गा छूटी, सासू जी के पूत। अरे वाह, हमार छोटकी दुलहिनिया तो गाँव के संस्कार भुलावे नाय भय। हम जानी देश परदेश रहे लागी तो अब गाना बजाना भुलाए गई है, लेकिन इनका आवत है, मन खुश कइ दी। वैसे दुलहिन तू परेशान ना हो, बड़की दुलहिन जेका बनइहे बनइहे, खाना जवन वे कहिए, आ तोहरे पसंद के हम बनइबे, तू चिंता ना करा। अबकी तोका तोहार सास बनाए बनाए खवाए के पठाए। भैया, यह गाँव का संस्कार है कि जेठानी बनाई के लावे, खवावे पियावे, तो ओहमा तनी कमी काढ़ा, और खाब नहीं कहा, सास बनाई खवावे कहे, ओहमा चक्का चढ़ी बैठी है, ना सास खाए है, ना कुछ। अब हम पानी पी ली बिना बूढ़ा के खाए, तो हमार मूड़े क बार बिंडारे। अब देखे चलत जा संस्कार। बस कर दुलहिनिया, बस कर, अब नाय पिरात है गोड़वा। अरे नहीं माँ जी, लाओ थोड़ा और दबा दूं। तू तो थक गए हो अब दुलहिन। अरे मेरा क्या माँ जी, मैं तो ऐसे ही हूँ। कहाँ मुझे नसीब होता है आपका पैर दबाना, साथ में रहती नहीं हूँ, शादी के बाद से ही चली गई हूँ। कौनो बात ही नाहीं ना, जतरा दिन आवत होतरे देर तो सेवा बर्दाश्त कइ देतू। आज हमरे बड़की दुलहिनिया चाह पानी ना दे, मोटकी भैंसिया का। हम तो अम्मा तरसी थी कि हम रोजे तोहार सेवा बर्दाश्त करी, लेकिन का बताई, हमें भगवान मौके ना दे। अब हियाँ रही तो जने रोटी पानी तरसी गई हैं। हम जानी थे दुलहिन, तू बड़ी दुलहिन की तरह ना आया। वह ना अपना कई देखावा थी, हम दिन भर टहली मा ही, और कुछ करना ना चाहती, हमार सेवा बर्दाश्त करा थी खैर, लेकिन वह मेर ना करती जौने मेर तू लगन से करा थू। अम्मा, ए अम्मा, कहत ही दशहरी अमवा के गराहक आए हैं और बहुत अच्छा दाम दियत हैं, कहा तो निकार देई कुली। पागल वागल भा है का? हमार पूत पतोह बम्बई से आए हैं तो कुछ दिन खइहें ना। यस करा कि एक पेड़े के पूरा छोड़ द्या और कुल निकार द्या, समझा? ये सब एक खइहें। खाए के बात होए तो अम्मा, अबहीं तो रिश्तेदारियों मा नाय गा है और हमरे सब एक्कौ आम नाय खाए, केवल रखवाइन मा ही, तो कहा एक पेड़ और रोक ली। तोहरे सब तो बीत पाक खाए लेबे, केवल नहीं हमरे दुई जने खातिर रोका, हमस के एक्कौ आम न ले और कुल निकार द्या। अच्छा ठीक है। बड़े भाई साहब के तो अच्छी कमाई हो जात होए आमे ओमे से। बड़े भाई साहब रखिए, रुपया हम रखबे। बड़े भाई साहब कब्बे दिहन। सोनिया, ए सोनिया, चले के तैयारी कराओ, काल के टिकट तत्काल मा निकल गए है। अच्छा, टिकट मिल गया। हम थर्ड एसी मा तो जाब नाई का जान ला, सेकंड या फर्स्ट मा क्या, थर्ड मा बहुत भीड़ हो जात, हमें बात अच्छा ना लागत। अरे बेटवा, अबे आया, चार दिन ना रहा जात है, तोरे खातिर दशहरी आम रखवाए ही, अब पाका है, अब खाबे, खाए पी ला, चार दिन और रहिला तब जा। हमार मन नाई कहत है कि जा। लेकिन अम्मा, 15,000 रुपया मा टिकट कराए दिहे ही, अब तो जाए का पड़ी। अब ऑफिस वाले इतनी लंबी छुट्टी ना देइहें महतारी। 15,000 का टिकट, ई तो बड़ा महंग होइ गया, लूटे लाग हाँ। जा फिर कुछ आम लिहे जाया। अरे ना ना, हुआँ एसी मा हम आम लइके जाबे, का कहिहें सब। ए मोटकी, भले चली आए, काल दुलहिन और भैया जात हैं बम्बई का, तो कुछ खाना पीना नीक के बनाए दिहु, समझियो ना? ऐस बनायो कि एक दुई दिन मा सफर खतम होत है, तो यस कुछ बनाओ कि जौन दुई दिन तक खराबे ना होए। ठीक है अम्मा जी। अरे भौजी, इतना ना परेशान हो, थोड़ा हल्का फुल्का कुछ बनाए दू। अच्छा अम्मा, चलित है, हैं? पाए लगी। माने ना तू हमार कहा, जाता है तो जा, ठीक ठीक रहा, नीक के कमाया खाया और खाए पिए मा ध्यान देहा, घर का ताजा खाना खाया। अरे अम्मा, हम एक बात कहबे रहने भैया, यस करा आज के टिकट कैंसिल कइ द्या। कैसे तोरे भौजी के नैहरे मा तोरे भौजी के अम्मा के तबीयत बहुत खराब होइ गया है, अब बहुत सीरियस है, उनका लइके जाब हमका बहुत जरूरी है। सुबेरे से चार फोन आ चुका है, भर्ती कराए यहाँ, और तू रह जा तो अम्मा के देख रेख दो चार दिन कइ देइहैं ये तोरे दुलहिन, तब जाया बम्बई का। अरे भैया, टिकट कैंसिल कैसे कइ दी? अरे ना ना, टिकट ना कैंसिल करे लायक है। उनका जाब इतना जरूरी होइगा है? हाँ अम्मा, बात समझा करा, जरूरी नहीं है। भैया रुक जइहें तो दुलहिनी रुक जइहें, तो ये अपन 10-5 दिन हुआँ रहिहें, भैया 10 दिन बाद चले जइहें। टिकट के पैसा हम तुहें दे देब भैया। ना ना, टिकट काहे कैंसिल करिहें? एक काम करे कि हमहू भैया नया मकान लिहे हैं बम्बई मा, तो चली जाइत है, 10-15 दिन हम वहीं रह जाबे, फिर तू आए के हमका ले आया। अरे अम्मा, तू बम्बई मा कैसे एडजस्ट करबू? हाँ माँ जी, तुहें बम्बई मा अच्छा ना लागे, बिल्कुल एडजस्ट ना कर पाबू। एक बार गए रहू तो तू ना रह पाबू हुआँ। अरे भैया, घरे परेशानी है तो हम रह लेबे, और यही बहाने तोहार हम जौन करोड़ों के घर लिहे है वह देखे उबे, फिर उबे गाँव मा बहकब, बतइबे सबका कि हमार भैया घर लिहे यहाँ। हाँ हाँ, और अम्मा के बहाने हमहू आए के देख जाबे, न होए तोहरे भौजी का ले अउबे 2 दिन के लिए। का कहत यह सोनिया, ले चली अम्मा का? नहीं, अम्मा जी हुआँ जाए लायक नहीं हैं। हम लोग सोसाइटी में रहते हैं, हमारी इज्जत है। अम्मा पान तमाकू खाती हैं और वहाँ पूरा घर गंदा कर देंगी। सफाई वाली को ही मैं 5000 रुपया देती हूँ। खाना भी इनके मन का नहीं बना पाएगी खाना बनाने वाली, वहाँ भी उसको भी परेशानी होगी। हमारी बाई भी छोड़कर चली जाएगी हमको। हम अम्मा को वहाँ नहीं रख सकते हैं। हाँ अम्मा, यह परेशानी अहै हुआँ कि हुआँ तोहरे मन के ना होए पाए ना, जरूर ले चली। का हो बेटवा, हुआँ हमरे मन के खाना और रहना ना होए पाए? हम तो तोहरे दुइ जने पा बहुत ज्यादा उस घमंड किहे रहेन है। अइसा कौन घर जौने मा माई बाप के रहे के जगह न हुए, माई बाप के रहे गंदा होइ जाए। अइसा कौन सा खाना पतोह कि अपने सास ससुर के मन के खाब न बनाए पावे, काम वाली के ऊपर रहे। तोहसे दुइ जन से नीक तो लाख गुना हमार बड़की पतोहिया और बड़का बेटौना है, जेका हम जिंदगी मा वैल्यू नाई दिहन। हैं? और तू झूठई हमार गोड़ मीजत रहू, सेवा करा चाहत रहू, 15 दिन खत्ते जवाब दे दू। जा, दुनो जने खुश रहा, हम तोहरे दुइ जने के साथे कतई ना जाब। हाँ, हाँ, चलो अरुण, यहाँ इमोशनल ड्रामा नहीं देखना बुढ़िया का मुझे। चलो सोनिया। अरे अम्मा, काहे रोवे लागू? हम तुहें कहूँ ना छोड़े जात ही, हम तुहें जिंदगी भर अपने लगे राखब। ना जाबे, हमार महतारी बीमार या, फोन कइ देइत है, हमार छोटकी बहिन आइ के देख ले। हाँ, हम तुहें ना छोड़ के जाबे। तुह पा तो हमें भरोसा है ये, लेकिन आज जवन दिल हमार छोटका बेटवा तूर दिस, जवने छोटके बेटवा के चक्कर में हम तोहार दुइ जन के इज्जत नाई केन पतोह के, आज वही हमार साथ छोड़ दे। अरे अम्मा, ई सब दुख ना मनावा, होइ सकत है भैया खिया ना जगह वगह हुए इतना, कौनो बात ही नाई ना, तू ई सब बात भुलाइ जा। एक काम कर अम्मा, 2 दिन का चलबे तो तू कल्हे चलबे। भैया के घर मा जगह है, भैया के खाए वाला है, सब कुछ है बेटा, लेकिन भैया के दिल मा माई बाप के लिए जगह नाई ना। यह होत है अक्सर, जौने बेटवा पतोहू के पीछे प्राण हता, वह बुढ़ापे में साथ ना देत है, और जौने का खराब समझा, वह साथ देत है। आप सब कमेंट कइके बताइए, बात सही है कि ना।